लेकिन एक लाइन आशीर्वाद बा भैया। अरे मर्द चलै बच के, मेहरारू मारै धक्का। अरे मर्द चलै बच के, मेहरारू मारै धक्का, सहरिया से नीक गाँव मोर काका, सहरिया से नीक गाँव मोर काका, सहरिया से नीक गाँव मोर काका, हो गाँव मोर काका, सहरिया से नीक गाँव मोर काका, सहरिया से नीक गाँव मोर काका। ए भैया, इधर भगवान राम कहते हैं, गुरुदेव, आप दक्षिणा की बात कर रहे हैं। वाह। जो चाहे सो मांग सकते हैं, देने के लिए तैयार है। वाह। कहना बा। कैसे? बोले अवधपति महाराज, वाह। हाजिर यह अवध के ताज, मांगा अगर स्वर्ग के राज सो पाई ना। हर मांगा अगर आकाश के तारा, हर अब्बै लाई करूँ तैयारा, हाजिर बाटे सिर हमारा मुनि राई ना, हाजिर बाटे सिर हमारा। मुनि राई ना, हाजिर बाटे सिर हमार, मुनि राई ना, हाजिर बाटे सिर ए मुनि राई ना, हाजिर बाटे सिर हमारा, मुनि राई ना, हाजिर बाटे सिर हमारा। मुनि राई ना, हाजिर बाटे सिर हमार, मुनि राई ना, हाजिर बाटे सिर हमारा। ए भैया, भगवान राम कहेन, गुरुदेव, आप जो चाहे सो मांग सकते हैं, हम देने के लिए तैयार हैं। अगर आप कहें। हेलो, चुलबुल पांड़े चाचा जी के तरफ से जो पूड़ी बेल रही हैं, इनके खुशी में 20 रुपए का सम्मान है, इनकी तरफ से लाख लाख धन्यवाद। अगर आप कहें तो मैं इंद्र और कुबेर का खजाना ला के दे सकता हूँ। अगर आप कहें तो मैं अयोध्यापुर की राजधानी तुम्हारे नाम लिखवा दूंगा। वाह। लेकिन गुरुजी ने कहा कि हमरे विश्वास नहीं पड़त बा। हाँ, हाँ, हाँ। जब तक तीन बार वचन न देबा, तब तक विश्वास ना पड़े। लेकिन कहना क्या बा भैया? कैसे? भगवान राम कहेन, गुरुदेव, आप तीन बार वचन देने के लिए कह रहे हैं। वाह। मैं आपको 300 बार वचन देने के लिए तैयार हूँ। वाह। क्योंकि हमारे यहाँ का रूल है, वाह। हमारे यहाँ का वसूल है। भगवान राम अपने अयोध्यापुरी का वसूल क्या बताया? क्या बताया? अरे रघुकुल रीत सदा चली आई। और प्राण जाए पर वचन न जाई। मंगल भवन अमंगलहारी। और बेटवा छुअत पतोहिया भारी। ई चौपाई कहाँ लिखी बा भैया? ई परौं वही आमघाटे के पुले पे लिखी गए है। अच्छा। ठौरी मा। एका भोली नगर वाले लिखिन का? नहीं, आजकल चौपाई लिखी जाती है। हाँ, नहीं, चौपाई लिखी जात बा। हाँ, हाँ, हाँ। ए भैया। हाँ। लेकिन देखा कहने के बाद कैसे? अरे भगवान तीन वचन दे दीन। बाबा। अरे मांगा दिहो प्रतिज्ञा कीन, पड़ा गुरु के यकीन परमाई ना, पड़ा गुरु के यकीन पर। परमाई ना, पड़ा गुरु के यकीन परमाई ना, पड़ा गुरु के यकीन। अरे सुन लो राम खोल के कान, रहन प्यास से अकुलान, मिला त्रिविक्रम नादान, हम भुलाई ना, मिला त्रिविक्रम नादान, हम भुलाई ना, मिला त्रिविक्रम नादान, हम भुलाई ना, मिला त्रिविक्रम नादान। अरे त्रिविक्रम का कहन बुलाए। वाह। अरे हमका पानी द्या पिलाए, लखन पलक उठाए ना, डेराई ना। अरे वाह भैया। लखन पलक उठाए ना। डेराई ना, लखन पलक उठाए ना, डेराई ना, लखन पलक उठाए। अरे पानी दिहिस नाय बेईमान। अरे त्रिविक्रम के मूड़ बिहान, हमरे चरणों पे भगवान द्या चढ़ाई ना, हमरे चरणों पे भगवान द्या चढ़ाई ना, हमरे चरणों पे भगवान द्या चढ़ाई ना, हमरे चरणों पे भगवान। अरे सुन के मुनिवर के दक्षिणवा, अरे कांपा भगवन कई बदनवा, परिगा उलझन मा परनवा गे सुखाई ना, परिगा उलझन मा परनवा गे। सुखाई ना, परिगा उलझन मा परनवा गे सुखाई ना, परिगा उलझन मा परनवा। रज्जावली सुमिरन के तरफ से 20 रुपए का सम्मान है, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद है। ए भैया, यहर गुरु विश्वामित्र भगवान राम से मांगन में मांगते हैं कि दक्षिणा के रूप में हमें राजा त्रिविक्रम का शीश चाहिए। वाह भैया। इतना सुन के भगवान राम घबराइ गए। अरे राम राम। लेकिन कहना के बा? कैसे? अरे परि गए दुविधा में भगवान। अरे मुख से फूटे ना जबान, सारी सभा के हैरान चतुराई ना, सारी सभा के हैरान। चतुराई ना, सारी सभा के हैरान, चतुराई ना, सारी सभा के हैरान। औ गए हेराए चतुराई सबके सभा में सन्नाटा छाए। गए हेराए चतुराई सबके सभा में सन्नाटा छाए। औ जौना गुरु दक्षिणा देई कलंक कुल मा लग जाए। औ गर्दन काटी अगर भक्त के नाम हमारा मिट जाए। औ खड़ा यहाँ भगवान गुरु के आगे सर को झुकाए। प्यारी का विकला हो दीजिए आशीर्वाद। भगवान भक्तों के हितकारी, जिसने भूम क भार उतारी, आके दैत्यों को संघारी। हारी मानिक रखते भक्तों की मरिया। ए भैया, इधर भगवान राम तीन बार वचन दे दिया। हेलो, कि भगवान राम तीन बार वचन दे दिया। हाँ, हाँ भाई। तो फरमाइश करते हैं गुरु विश्वामित्र। कैसे? कि हमका राजा त्रिविक्रम के शीश चाहिए। वाह। लेकिन इतनी बतिया के सुनते भगवान राम के बदन में उलझन पड़ी बा। अरे राम राम। कवि जी को लिखना पड़ा। वाह। हरे लीला बाटे अगम अपार। वाह। मायापति कहे संसार, भक्त की नैया के कर पार लगावे मझधार से सबकी नाव। और मझधार से सबकी नैया भगवान पार लगाई रहे। मझधार से सबकी नैया भगवान पार लगाई रहे। और जैसे जिय कई करनी वैसे जग मा मानुष पठाए रहे। और गर्भ के अंदर बच्चे को भोजन भगवान पहुँचाए रहे। जगपालन त्रिलोकनाथ वा रमापति कहलाए रहे। ओ जकरे अंश से राम रूप धर दशरथ के घर आए रहे। वही राम जी गुरु दक्षिणा देने मा सब चाय रहे। बोले विश्वामित्र गुरु क्यों रामचंद्र पछताए रहे। साफ साफ नहियाई दिया हम अपने वतन को जाई रहे। गुरु जी ने कहा, राम, अगर तुमको मेरा मांगन नहीं देना है, हाँ, हाँ। तो साफ साफ इनकार कर दो। हम अपने वतन को वापस चला जाए। वाह। भगवान राम के बदन में उलझन पड़ी बा। बा। कवि जी को लिखना पड़ा। हाँ। हरे राम बदनिया मा उलझन पड़ी। वाह भैया। ए बदनिया मा उलझन पड़ी। राम हारि गए गुरु का बचनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम हारि गए गुरु का बचनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम हारि गए गुरु का बचनिया, बदनिया मा उलझन पड़ी। जय हो। उलझन, बदनिया मा उलझन, बदनिया मा उलझन पड़ी। राम हारि गए गुरु का बचनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम हारि गए गुरु का बचनिया, बदनिया मा उलझन पड़ी। हरे काहे मुनिराज राम मुहवा से बोला। मुनिराज राम मुहवा से बोला। ए सुन के मंगनवा होठ नाई डोला। के मंगनवा होठ नाई डोला। राम भरिगा नयनवा मा पनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम भरिगा जय हो। नयनवा मा पनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम भरिगा नयनवा मा पनिया, बदनिया मा उलझन पड़ी। अरे देत रहा हमका अवध राजधानी। देत रहा हमका अवध राजधानी, देत रहा हमका अवध राजधानी। हर कहा स्वर्ग लोक राज करा मन मानी। कहा स्वर्ग लोक राज करा मन मानी, कहा स्वर्ग लोक राज करा मन मानी। राम मांगन तो उड़ि गए रोसनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम मांगन तो जय हो। उड़ि गए रोसनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम मांगन तो उड़ि गए रोसनिया, बदनिया मा उलझन पड़ी। अरे जौना मंगनवा हमार मिलि जाई। जौना मंगनवा हमार मिलि जाई, जौना मंगनवा हमार मिलि जाई। अरे तब सूरवंश मा कलंक लागि जाई। तब सूरवंश मा कलंक लागि जाई, तब सूरवंश मा कलंक लागि जाई। राम रुवई दिहा दई के जबनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम रुवई दिहा दई के जबनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम रुवई दिहा दई के जबनिया, बदनिया मा उलझन पड़ी। अरे झूठे धनुष बाण यहाँ राम ताने। झूठे धनुष बाण यहाँ राम ताने, झूठे धनुष बाण यहाँ राम ताने। अरे झूठ आहे नाम झूठ दुनिया सब जाने। झूठ आहे नाम झूठ दुनिया सब जाने, झूठ आहे नाम झूठ दुनिया सब जाने। राम झूठ आहे तोहरो भजनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम झूठ आहे तोहरो भजनिया, बदनिया मा उलझन पड़ी। राम झूठ आहे तोहरो भजनिया, बदनिया मा उलझन पड़ी। गुरु जी ने कहा, राम, जो अपने हाथ में तुम धनुष बाण लिए हो, हाँ, हाँ। सब झूठा है। वाह। सारा संसार तुम्हारी पूजा करता है, तुम्हारे नाम की माला जपता है। वाह। तुम भी झूठे हो राम, तुम्हारी पूजा करना भी झूठा है। वाह भैया। गुरु विश्वामित्र जी भगवान राम को फटकारत है। हाँ, हाँ। और का कहत है बाबूजी? का? हर करा इनकार हम जाबे वतन का। करा इनकार हम जाबे वतन का, करा इनकार हम जाबे वतन का। अरे फूंक दिहा राम आज कुल के चमन का। फूंक दिहा राम आज कुल के चमन का, फूंक दिहा राम आज कुल के चमन का। नाय पूर किहा हमरो मंगनिया, बदनिया मा उलझन पड़ी। नाय पूर किहा जय हो। हमरो मंगनिया, बदनिया मा उलझन पड़ी। नाय पूर किहा हमरो मंगनिया, ए भैया, जब गुरु विश्वामित्र भगवान राम को फटकारत हे, हाँ, हाँ। तो भगवान राम तैयार हो गए। मगर तैयार कैसे होत हे? कैसे? हर सुन के गुरुवर के फटकार, हर बोले अवधपति करतार, होने दिया भिनसार ना रिसावा ना, होने दिया भिनसार ना। ना रिसावा ना, होने दिया भिनसार, ना रिसावा ना, होने दिया भिनसार। ना रिसावा ना, होने दिया भिनसार, ना रिसावा ना, होने दिया भिनसार ना। ना रिसावा ना, होने दिया भिनसार, ना रिसावा ना, होने दिया भिनसार। हर काटब त्रिविक्रम के शीश, हर चढ़उबै तोरे चरण मुनीस, बाकी बाटे हमरो फीस जो पढ़ावा ना, बाकी बाटे हमरो फीस जो पढ़ावा ना, बाकी बाटे हमरो फीस जो पढ़ावा ना, बाकी बाटे हमरो फीस। हर राम जी हुकुम कई दे जारी। हर भोरे करा फौज तैयारी, चल के त्रिविक्रम का मारी ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारी ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारी चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारी। हर राम जी हुकुम कई दे जारी। हर भोरे करा फौज तैयारी, चल के त्रिविक्रम का मारे ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारे ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारे चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारे। भगवान राम अपनी सेना को आदेश लगा दिया। वाह भाई। सवेरा होते ही राजा त्रिविक्रम की राजधानी चलना है। वाह। और राजा त्रिविक्रम के मुड़वा काट के गुरु विश्वामित्र के चरण पे चढ़ाई दिए के बा। वही सभा में नारद जी बैठा है। हाँ, हाँ, हाँ। अब उनके रहाइश नहीं होती बा। वाह, वहां से यहाँ से। हेलो। हाँ, हाँ। नारद जी बाबूजी चल दिए और राजा त्रिविक्रम के पास जा रहे हैं, लेकिन कहना बा। कैसे? अरे नारद जी लिए सितार, हाँ। अरे पहुँचे त्रिविक्रम दरबार, सारी कथा करतार के बतावा ना, सारी कथा करतार के बतावा ना, सारी कथा करतार, बतावा ना, सारी कथा करतार। अरे पिलाया ना गुरु का पानी। अरे भगवान ले प्रतिज्ञा ठानी, भुअरे कर कुर्बानी कसम खावा ना, भुअरे कर कुर्बानी कसम खावा ना, भोरे कर कुर्बानी कसम खावा ना, भोरे कर कुर्बानी। अरे सुनते राजा गे पगलाई, वाह। अरे मुनि के चरण गए लपटाई, कैसे जियारा बचाई कुछ बतावा ना, कैसे जियारा बचाई कुछ बतावा ना, कैसे जियारा बचाई कुछ बतावा ना, कैसे जियारा बचाई। जब नारद जी राजा त्रिविक्रम से बता रहे हैं कि भगवान राम प्रतिज्ञा ठाने हैं तोहार शीश काटे बदे, तब राजा त्रिविक्रम घबराइ गे। का बतावत थे मास्टर? कैसे? अरे धई के रामचंद्र पे ध्यान, और रहन पूजा मा भुलान, नाही जान पायन के हम जगावा ना, नाही जान पायन के हम जगावा ना, नाही जान पायन के हम जगावा ना, नाही जान पायन के हम। अरे विश्वामित्र रहे कब आए, अरे बाबा हम ना सकी बताए, मुनि गए रिसियाए जिदियावा ना, मुनि गए रिसियाए जिदियावा ना, मुनि गए रिसिया, जिदियावा ना, मुनि गए रिसिया। अरे नारद कहइँ बचे न प्राण, हर जे पै कोपा भगवान, उनके परन बा महान के मिटावा ना, उनके परन बा महान के मिटावा ना, उनके परन बा महान के मिटावा ना, उनके परन बा चरनी के पास। अरे आगे खड़ा हुआ उदास, अरदास करा जियरा बचाना, अरदास करा जियरा। जय हो। अरदास करा जिया बचावाना, अरदास करा जियरा। अरे पहिले लइके तीन बचनिया, अरे तब सुनाया परसनिया, माता अंजन की सरनिया में लुकावाना, माता अंजन की सरनिया में। लुकावाना, माता अंजन की सरनिया लुकावाना, माता अंजन की सरनिया। ए भैया, नारद जी राजा त्रिविक्रम को समझा रहे हैं कि आप माता अंजनी के पास जाइए, हो सकता है तुम्हारी जान बच जाए। लेकिन बताने से पहले तीन बार त्रिवाचा धरवाए लिहा, नहीं मामला खोई जाए। कहना बा। अरे राजा होई गईले तैयार, अरे भइले घोड़े पर सवार, भगे छोड़ दरबार अकुलावाना, भगे छोड़ दरबार अकुलावाना, भगे छोड़ा दरबार अकुलावाना, भगे छोड़ा दरबार। अरे अंजन पर्वत पे नियराई, अरे जहाँ पे अंजन आसन डाई, राजा पहुँचे घबराई, सिर झुकावाना, राजा पहुँचे घबराई, सिर झुकावाना। जय हो। राजा पहुँचे घबराई, झुकावाना, राजा पहुँचे घबराई। अरे बोली अंजन नयन उघार, अरे आया कहवा से सरदार, बहे आंसुअन के धार घबरावाना, बहे आंसुअन के धार घबरावाना, बहे आंसुअन के धार घबरावाना, बहे आंसुअन के धार। हे मास्टर, अरे माता जियरा मोर बचावा, अरे तोहरे पास यही हम आवा, हमें वापस ना घुमावा, जीव बचावा ना, हमें वापस ना घुमावा, जीव बचावा ना, हमें वापस ना घुमा, जीव बचावा ना, हमें वापस ना घुमावा। ओ हमें घुमावा ना वापस ला जियरा मोर बचाए सुना, हमें घुमावा ना वापस ला जियरा मोर बचाए सुना। ओ कहे अंजनी हे राजन दो साफ साफ बतला सुना। कौन प्राण के घातक तोहरे कहात भूप कहा सुना। राजा कहा के तीन वचन द्या कसम लाल के खाए सुना। कसम खाइला हनुमान के यकीन जाए। आय सुना। नाम बताई तब बागी के कालज मेरा। आय सुना। ओ तब हो सूरज अस्त हुए तक राखा हमें। बचाए सुना। ओ कहे अंजनी कसम लाल के कालज जाए। आय सुना। तब हो सूरज अस्त हुए तक लियबे तुहैं। बचाए सुना। ओ माती अंजनी से राजा त्रिबाचल हे धरवाए सुना। पार लगावे मझधार से सबकी नारद जी के कठिन बवाल, राजा मन में भय खुशहाल। अंजन कहे सुनो महिपाल, काल जवागे आवे तुरंत कटाऊं मंगलम, मंगलम, हनुमान जन्म। हाँ, बंद करो तो 12 बजे। हाँ? हाँ। और का? हेलो। हम सब भरतू हई। ए यारी गोरिया, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा। ओ यारी गोरिया, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा, कइला यारी गोरिया। केहू करकटिया मा गोरी दिन बैठे मिल जाई। केहू करार बगिया मा गोरी दिन बैठे मिल जाई। ए सारा दिना तोरे आसन मर गयो हो, हो, हो। सारा दिना तोरे आसन मर गयो, कबहू न दर्शन पायो, कहिया मच्छर से नोचायो, कइला यारी गोरिया, कहिया मच्छर से नोचायो, कइला यारी गोरिया। कइला यारी गोरिया, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा, कइला यारी गोरिया, घसियरिया के बहनवा, हेलो। वाह भैया, ये 21 रुपये का सम्मान, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद करना। पूर्व ओर से लौंडे निकले, पश्चिम ओर से गोरी। पूर्व रामफल कश्यप भैया टंडवा के धरती से 21 रुपये का सम्मान, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद करना। पूर्व ओर से लौंडे निकले, पश्चिम ओर से गोरी। ए बीच डगर मा भेंट होई गए हो, हो। ए बीच डगर मा भेंट होई गए, खैंची दीन उतारी, खुरपा तई मुस्की मारी, कइला यारी गोरिया, खुरपा तई मुस्की मारी, कइला यारी। हाँ, हाँ। ये मुँह से सुपारी निकाल के बात करे बाबा। आइए, दो लाइन भजन के फरमाइश बा, कैसे? कैसे? ओहो, कोनो आत्मा रूपी दुल्हन और उस परमात्मा की बात है का? कैसे? अरे आवा दुल्हा हाली, अरे आवा दुल्हा। दुल्हा, हलियावा दुल्हा। कहाँ हलियावे? इनके पंजरी में है। तोही तो कहा था हाली आवा दुल्हा। हाली नहीं आवा, हाली आवा जल्दी मतलब। अच्छा, अच्छा। कहना बा, आवा दुल्हा हाली, आवा दुल्हा, त रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा, रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा। ओ, हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। बैठी बैठी राह अगोरी ओठ लगाए लाली। ए बैठी बैठी राह अगोरी ओठ लगाए लाली। हाँ, बैठे बैठे राह अगोरी ओठ लगाए लाली। आ तोहरे याद में बालम हो गई देह मतवाली। तो बैठी नयन से आंसू ढाली, हाली आवा दुल्हा। बैठी नयन से आंसू ढाली, हाली आवा दुल्हा। तो बैठी नयन से आंसू ढाली, हाली आवा। ओ, हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा, बैठी नैन से आंसू ढारी, हाली आवा दुल्हा। बैठी नैन से आंसू ढारी, हाली आवा दुल्हा। ए भैया, ब्रह्मा विष्णु शंकर तोहरो हुकुम न पावे टाली। ए ब्रह्मा विष्णु शंकर तोहरो हुकुम न पावे टाली। ब्रह्मा विष्णु शंकर तोहरो हुकुम न पावे टाली। तीन लोक 14 भुवन की। तीन भुवन 14 भुवन की तुम करते रखवाली। तो हमरे फुलवारी के माली हाली आवा दुल्हा, हमरे फुलवारी के माली हाली आवा दुल्हा, हमरे फुलवारी के माली हाली आवा दुल्हा। कहियो, ओ हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा, हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा, हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा। पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। ये पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। हाँ, पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। और पाँच यार कौन है? काम, क्रोध, मोह, मद, लोभ और अहंकार। वाह। यही सबके अंदर वास करत है। या पाँचों जने तख्ता बाँट। हाँ, हाँ। पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। ये पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। परेशान करते हैं हमको। परेशान करते हैं हमको, हम कैसे संभाली? तो बाटे नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा। बाटे नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा। बाटे नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा। ओ, जानी आवा दुल्हा, बाट नैहर नगरी जानी, हाली आवा दुल्हा, बाटे नैहर नगरी जानी, हाली आवा दुल्हा, बाटे नैहर नगरी जानी, हाली आवा दुल्हा। हे सतगुर सिरताज आपकी महिमा बड़ी निराली। हे सतगुर सिरताज आपकी हेलो, आइए चलते हैं एक कहानी की तरफ। कहानी वही समय का है। वाह। रामायण से प्रसंग। वाह। ये हमरे भाई राम हनुमान युद्ध गावत रहे। वाह। कुछ जने खट्टा लाग। आय? तो कहानी वही है कि 31 बाण जिससे रावण की मौत हुई थी, हाँ, हाँ। वो ये 31 बाण बना कैसे था? अच्छा। और कैसे मर्यादा पुरुषोत्तम राम को मिला था? हाँ, हाँ, हाँ। आइए। चलिए। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। लंका कांड तो बहुत जने गावत हन कि लंका में भवा काव, कैसे हनुमान गए, पता लगाए, राम गए, मार चलाई। रामलीला तमाम लोग देख रहे हैं, मोबाइल से तमाम प्रसंग देख रहे हैं, लेकिन कहानी पर गौर करिएगा कैसे बा। तो 31 बाण की सुनो कहानी। वाह! 31 बाण की सुनो कहानी, जिससे मरा है दसकंदर अभिमानी। हनुमत जामवंत जी ठाढ़े नगर मझार। हरे बलिवनवा राम जी के प्रहरी, ए मोरे राम बलिवनवा राम जी के प्रहरी। तो हनुमत जामवंत लई आए 31 बनवा, बलिवनवा राम जी के प्रहरी। हनुमत जामवंत लई आए 31 बनवा, बलवनवा राम जी के प्रहरी। हनुमत जामवंत लई आए 31 बनवा, बलवनवा राम जी के प्रहरी। लेकिन हनुमान जामवंत बाण कहाँ से लावा रहे, कैसे लावा रहे, लेकिन बना कैसे था, बात पर गौर करिएगा। राजा रघुजी रहले अवध नगरिया में, जानाथ सब संसार हो। अब पावन नगरिया के बिल्कुल कगरिया पे सरजू जी बहे ललकार हो। ऋषि महर्षि तब यज्ञ करावन लागे। करावन लागे, ऋषि महेश जब यज्ञ करावन लागे। संकल्प कार्य राज रघु को सौंपन लागे। मही प लंका का रावण तभी विचार किया, यज्ञ ना होने दूंगा यही दिल में ठान लिया। यज्ञ ना होने दूंगा यही दिल में ठान लिया, यज्ञ ना होने दूंगा यही दिल में ठान लिया। एक समय राजा रघु जी यज्ञ कर रहे थे बाबूजी, और जब जब यज्ञ करे तब तब यज्ञ उनके भंग हो जाए, पूरी ना हो पावत रही। एक समय यज्ञ करने बैठे, रावण को पता चली, रावण यज्ञ भंग कराना चाहा, लेकिन बड़ी जबरदस्त यज्ञ करावत रहे। हाँ, भयंकर। रावण भंग करावत बा कि इनका कबो यज्ञ ना करे दे तो आजो न करे दे। कहना बा। कैसे? मही प लंका का रावण तभी विचार किया, यज्ञ न होने दूंगा यही दिल में ठान लिया। वक्त जब आया तो रावण माया दिखाया है, छली रावण ने छल से गाय एक बनाया है। छली रावण ने छल से गाय एक बनाया है। छली रावण ने छल से गाय एक बना छली रावण ने छल से गाय एक बनाया है। अरे बनाया शेर, अरे जब कि गैया ऊपर झपटा है, और दया राजा को आई मगर मन में खटका है। दया राजा को आई मगर मन में खटका है। दया राजा को आई मगर मन में खटका है। मगर मन में खटका है, मगर मन में खटका है। दया राजा को आई मगर मन में खटका है। दया राजा को आई मगर मन में खटका है। ए भैया, रावण एक गाय अपने माया से बना के भेजत बा, जहाँ पर यज्ञ कर रहे थे। और उसके बाद एक शेर बना के भेज रहा है। हाँ, हाँ। ये शेर जा करके गौ महारानी पे आक्रमण करेगा तो राजा रघु जी को देखा नहीं जाएगा। हाँ, हाँ। गौ महारानी को बचाने जरूर दौड़ेंगे। और इतने में मैं यज्ञ भंग कर दूंगा। हाँ, हाँ। ए भैया, हाँ, हाँ। यहर शेर जाए के गाय राजा रघु जी के यज्ञ के पास चरत रहे। हाँ, हाँ। एक शेर पहुंचा, तुरंत डायरेक्ट गौ महारानी पे आक्रमण किया। हाँ, हाँ। जब गाय पर आक्रमण कर दिया, झपटा। राजा रघु जी को देखा नहीं गया। हाँ। करते हैं क्या? कैसे? दाहिने हाथ से अब मंत्र पढ़ रहे ज्ञानी, बाएं हाथ से परवर के फेंका है पानी। बाएं हाथ से परवर को फेंका है पानी, बाएं हाथ से परवर को फेंका है पानी। अरे बने 31 बाण, अरे जा लगा शेर के तन में, मरा है शेर गाय बची भूप के मन में। मरा है शेर गाय बची भूप के मन में, मरा है शेर गाय बची भूप के मन में। ए भैया, राजा रघु जी वही कलश के पानी उठाए और मंत्र मार के शेर की तरफ फेंक दिए। वही पानी जो है 31 बाण बन करके जा शेर के चारों तरफ से चुभ गया, शेर धराशायी हो गया। गौ माता जी बच गई। राजा रघु जी विचार कर रहे हैं कि माया किसकी है। हाँ, हाँ। विचार किए तो पता चला रावण की कारामात है। हाँ। वहीं पर श्राप दिए कि जाओ रावण, जैसे तुम मुझे यज्ञ नहीं करने दे रहे हो, हाँ। वैसे यही 31 बाण से तोहर मौतियो निश्चित बा। वाह। अब तू यही ले मरबा। वाह भाई। आने दो समय। ए भैया, हाँ। भल भे नारद जी जाए के रावण से बता देहे कि रावण, तुमको बड़ा अभिमान अहंकार है कि आकाश पताल धरती में मुझे कोई मार नहीं सकता। और का? तो तोहार मौत बन के तैयार होइ गई बा। हाँ, हाँ, हाँ। रावण घबराइ गा। अरे राम राम। कहे मुनिवर कैसे? कहे 31 बाण बनकर तैयार हो गया है। वाह। और वही 31 बाण से तोहार मौत हुए। हाँ, हाँ। सही है। रावण कहे मुनिवर, हाँ। कौनो जुगाड़ बतावा। हाँ। कहे जुगाड़ यह बा कि कौनो प्रकार से 31 बाण तू जा चोराई लावा, अपने लगे रख ला। वाह। न केहू बाण पाए, न तोहका मारि पाए। यह देखो। जब आपन मौत अपने लगे ही धरे रहबा। और सही है। रावण बाबूजी जोगी का भेष बनाया हाँ, हाँ। और अयोध्या जा रहा है बाण चुराने के लिए। अच्छा। जोगी के भेष धइ के जात बा। कैसे? कैसे? तर्ज लग बा। वाह, वाह। अरे उजर बबुल बिना, अरे पिपरो न सोहे कोयल बिना। वाह रे कोयल। हाँ। हे कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। बगिया ना सोहे राजा। इधर रावण पहुँचत बा जोगी के भेष में राजा रघु जी के द्वार पर, जहाँ बाण रखे रहे। हाँ, हाँ। जोगी के भेष में जात बा, कहत ह का? कैसे? अरे भुखिया लगी जानो बचे ना परनवा, बचावा मोरा। ए महाराज, बचावा मोरा जनवा, ना बचिहैं रानी भोजन बिना, जनवा ना बचिहैं रानी। भोजन बिना, जनवा ना बचिहैं रानी भोजन बिना। ए भैया, अरे एतना सुनत रानी बनवै भोजनवा। राजा रघु जी कतौ बाहर चला गए रहे, महारानी रही, मेहररुअन क दिल जनबे करत है। और तू साधु फकीर द्वारे पाई जात है तो हाँ, हाँ। बैठा बाबा। वे तो जानी कोनो साधु महात्मा हा, कहिन महाराज बैठा, ताजा ताजा भोजन कराए देई, भोंक भोंक चिल्लात है। और का? कहना बा। अरे एतना सुनत रानी बनवै भोजनवा, अब मौका पाई के बाण लइगा। वो चली गई भोजन बनावे, हर घर मा घुसा, हर बाहर देखे, ताके तुके कहूँ बारी बगल रखा रहा, उठाए लेके चल देहे। हाँ, ताकम, ताकम। कहना बा, अरे मौका पाई के बाण लइगा रवनवा। अरे लेकर के बाण अब चला है रवनवा, रुका ना एको, अरे रुका ना एको छनवा, ना बचिहैं रानी भोजन बिना, जनवा ना बचिहैं रानी भोजन बिना, जनवा ना बचिहैं रानी भोजन बिना। ए, महारानी जी भोजन तैयार कइ लीं, कहिन चली महात्मा के दे देई, खाए लें, साधु बाबा चला जाए। और का? जब दुआरे पे आए तो महात्मा गायब हैं। हाँ। इधर उधर ताकत है, वही तो भोंक भोंक चिल्लात रहे, इनके आग लागी रही कहाँ मर गए? पेटे में, अब का जानी कहाँ चला गए। वाह। इतने पर राजा रघु जी सामने से आ गए। हाँ, हाँ। कहे, महारानी जी घबराई सी लग रही हो, क्या बात है? कहे, एक महात्मा जी आए थे, भोंक भोंक चिल्ला रहे थे। हाँ, हाँ। और मैं भोजन के प्रबंध में गई। वाह। महात्मा गायब है। राजा रघु जी को शंका हो गया हाँ, हाँ। कि हो सकता है कोई छली रहा होगा। वाह। जैसे घर मा प्रवेश के निगाह डारे, कहिन बस, इकतीस बाण गायब है। माल गायब होइगा। 31 बाण गा। हाँ, हाँ। कहना बा। कैसे? अरे आई बुलाने रानी बना के भोजनवा, अब मिला नाही छली रघु जी आए समनवा। अरे 31 बाण रावण, अरे लइगा चोराई, छूटा ना एको, अरे हिया ना एको बनवा, ना बचिहैं रानी भोजन बिना। जनवा ना बचिहैं रानी भोजन बिना, जनवा ना बचिहैं रानी भोजन बिना। ए भैया, रावण बड़ा बुद्धिमान रहा, बड़ा चालाक रहा, 31 बाण चुराए लाए। हाँ। अउर ले जाए के लंका मा ऐसी जगह रखत बा कि केहू हुआं तक पहुँच न पावे। वाह। भूसा मा। भूसा मा, भूसी ना धरत बक। जरा सर्दी आए ना। ए? बराबर दगे। हम बतावत ही। हाँ। ई 31 खंभा रावण अंगनैया में दिया बनवाए। वाह। एक के बीच में एक चुभाया, मंदोदरी जाने कोई नाय। वाह भाई। ले जाए के अपने अंगना में 31 खंभा बनवाए। हाँ। आ एक एक खंभा में एक एक बाण चुनवा दे। बहुत गलती काम कीने, जुगाड़ और रहा, धर दे होते बस। कहाँ? वही नरधोम खोज देख रहा है। बट बेहुदा। क्यों पौबे न करता है। ए भैया, अब जे वीर बलशाली हुए आए, पहिले खंभा तूड़े, ओकरे बाद बाण पाए, ओकरे बाद हमार मौत हुए, कब देखा जाई। देखा जाए। पहली बात तो मैं अपने अंगना में किसी को आने नहीं दूंगा। चारों तरफ से पहरा टाइट कर दिया बाबूजी। वाह। अब यह राजा रघु जी परेशान है कि बाण कहाँ गया, कौन ले गया। वाह। अपने मंत्र का भेजे, सुमंत्र के, कि जा पता लगावा कि बाण कौन ले गया है, कहाँ ले गया है। वाह। मंत्र बाबूजी वहां से चल पड़ा। हाँ, हाँ। और इतने पर नारद फिर जाके बताए देहे रावण से कि राजा रघु जी के मंत्र आवत बा बाण की खोज के लिए। और का? अगर पता चल गए कि तोहरे हियाँ बाण रखा बा, तो वे यहीं अयोध्या वाले उठाए जरूर ले जइहें भैया। हाँ, तो बाण भालू बानर सेना बा। हाँ, हाँ। बाण की बदली तोहार काट लइहें। का हो? मूड़। ए भैया, लेकिन देखा, नारद जी रावण से बतावत है, कहना बा। कैसे? अरे ब्रह्मा सुत नारद से बोले, बिचारि के सहितिया, और आवे वाली बाटे रावण सिर पे विपतिया। आवे वाली बाटे रावण सिर पे विपतिया। आवे वाली बाटे रावण सिर पे विपतिया। ए, रघु जी के मंत्र आवे, माना मोरी बतिया, अब करा उपचार नाही होइहै मौतिया। करा उपचार नाही होइहै मौतिया। करा उपचार नाही होइहै मौतिया। नारद जी कहे कि कौनो जुगाड़ करा, राजा रघु जी के मंत्र तोहरे लंका में न प्रवेश करे पावे। हाँ, हाँ। और जहाँ प्रवेश किहे तहाँ जाके सगरो हाल बता देहे। सही है। अब रावण घबराए गया कि बतावा मंत्र का कैसे रोका जाए। और का? कि हल न पावे। कि लंका में न प्रवेश करे पावे। हाँ, हाँ। और मंत्र का जनी कब चलाए, केहू जनबे न करे। और का? सही है भाई, तो नारद जी कहे, रावण अगर हमार एक बात मनबा, हाँ, हाँ, हाँ। तो मंत्र लंका में नहीं प्रवेश कर पाएगा। कैसे? कहे का? बिजली चली जाए। तो कहे कैसे? तब नारद जी बोले, नारद जी रावण से तब बोले वही छनावा, अ जेतनी हुए रावण गढ़ लंका मा जननावा। अरे खड़ी करा लंका के आरी उघार औरतिया, अरे खड़ी करा लंका के आरी उघार औरतिया, और कौनो नाही रावण बाटे अब जुगुतिया। और नाही कौनो रावण बाटे अब जुगुतिया। और नाही कौनो रावण बाटे अब जुगुतिया। ए भैया, कहे तोरे लंका में जितनी औरत है, जितना रास्ता बा घुसे का, सब पे एक एक औरत नग्न कइ के खड़ी कइ दा। वाह। मंत्र ब्रह्मचर्य है, वो नग्न औरत को देख करके लंका में प्रवेश नहीं करेगा। हाँ, हाँ। वापस हो जाएगा। ए भैया, यहर मंत्र जब आए तो रावण के कहे पर, नारद के कहे पर रावण वह काम जो नारद जी बताए। हाँ, हाँ। का करत है बाबूजी? ऐसे। अरे करवाया नंगी लुगाई, अरे करवाया नंगी लुगाई, रवनवा के लजियो ना आई। करवाया नंगी लुगाई, रवनवा के लजियो ना आई। करवाया नंगी लुगाई, रवनवा के लजियो ना आई। रघु जी के मंत्र तब लंका में, रघु जी के मंत्र तब लंका में आया, और चारों तरफ खोजा न पाया, चारों तरफ खोजा फिर रहियो न पाया, लौट गवा है शरमाई। वाह भैया। मंत्र वापस हो गया। हाँ। लौटि गवा है शरमाई, रवनवा के लजियो ना आई। लौटि गवा है शरमाई, रवनवा के लजियो ना आई। लौटि गवा है शरमाई, रवनवा के लजियो ना आई। ए भैया, मंत्र वापस रघु जी से कहे, हेलो, राजा रघु जी से कहे कि महाराज, लंका वाले बड़े बेशरम बेलज आदमी हैं, मैं जा नहीं सकता। नहीं, वो जाबो न कियो, जाबो न। हुआँ तो सब उघारे घूमत है। अरे, भवानी पर ही जाए तो। अब राजा रघु जी परेशान है कि बाण का पता कैसे लागे? तो विभीषण जो थे, हाँ, हाँ। ये हमेशा राम जी की शरण में रहे, राजा रघु जी के यहाँ। वाह। थोड़ा सा भेद बता रहे हैं बाण के बारे में, का कहे? अरे कहे विभीषण ज्ञानी, अरे नाही होइहैं परेशानी कि तिरिया चलाई मोरे रघुबर। अरे तिरिया चलाई मोरे रघुबर, रावण लेहे कलावा चोराए हो, तिरिया चलाई मोरे। अरे होवे अगर कोई बलवनवा, खोज के लावे 31 बनवा कि तिरिया चलाई मोरे रघुबर। अउ तब रावण गिरे भहराए हो, तिरिया चलाई मोरे रघुबर। ए भैया, विभीषण कहे कि प्रभु, बाण तो लंका में बा, रावण लइगे बा। हाँ। लेकिन ई पता हमहू क नाहीं बा कि 31 बाण लंका में रखा कहाँ बा। हाँ, हाँ। वह जगह के पता चले के चाही। बा। तब विभीषण कहे कि प्रभु, हमारी बात आप मानो, हाँ, हाँ। उस जगह का भी पता चल जाएगा। बा। का कहे? कैसे? 10 कंदर का भेष बदल कर महावीर बलकारी, बा। आप रावण की भेष में जा करके अगर मंदोदरी से, रावण की औरत से, हाँ, हाँ। कि ये भेद किसी को मालूम नहीं है पूरे लंका में, हाँ। खाली मंदोदरी को मालूम है। मंदोदरी से जा करके अगर रावण की भेष में आप पूछेंगे तो पता चलेगा। हाँ, कहा तो कैसे? 10 कंदर का भेष बदल कर महावीर बलकारी, अरे मंदोदरी से जाए के पूछो, अरे बाण कहाँ बा प्यारी, बलिवनवा राम जी के प्रहरी। ए मोरे राम, बलिवनवा राम जी के प्रहरी। तो खंभा म बाण छुपा के भूली गया सजनवा, बलिवनवा राम जी के प्रहरी। कहे अपने 31 खंभा म चुनवाए देहे हा, हमसे पूछत हा कि बाण कहाँ बा? राजा रघु जी कहे अपने मन मा मुस्कियाने कि बस इहे हम चाहत रहे। मंदोदरी पहचान नहीं पाए कि हमरे न है कि हमरे के भेष में केउ दूसर आए बा। भेद बता दिया। वाह। राजा रघु जी अवधपुरी आए और को बुला करके बैठा कर दिए। हेलो। ऐलान कर दिए, है कोई माई क लाल जो लंका से 31 बाण ला सकता है? मामला फंस गया बाबूजी, कोई वीर नहीं तैयार हुआ। तो वही सभा में एक जने पुरनिया बैठा रहे, बुजुर्ग आदमी। कहे कि देखा, नौजवान तो सब हिम्मत हारि गा है, केहू हाथ ना उठावत बा। हाँ, हाँ। अब हम पुरनिया मनई होई, हमहीं जाब बाण लावे। राजा रघु जी कहे, बुढ़ापी बेर का जाबा, तू कौन लड़ाई करबा? हाँ। कहे, देखा राजा साहब, हुआँ लड़ाई नाय करे के बा, दिमाग से अगर काम लोगे बा। तो बिगर लड़ाई के भी बाण आ सकता है। बात सही कहे है। कैसे? कहे, पुरनिया खोपड़िया है। ई है? हाँ, हाँ। राजा कहे कि बतावा, हाँ। अकेले जाबा कि साथे और केहू के ले जाबा? बगलिया हनुमान जी बैठा रहा, जामवंत जाए के उन्हों के पखुरा पकड़ ले के खड़ा हो। भाई, हमरे साथे चलो, दुई जने चलब। दूसरवा रहे, ठीक रहा था, हव के मौके कोनो काम अब दोनों जने बाबूजी निकल पड़े अयोध्या से। जामवंत से हनुमान कहे, बुढ़ऊ ऐसे जाबा, मार डारा जाबा, एक तो बुढ़ाई गए है, भाग दौड़ पउबन करबा। बा। जामवंत कहे, देखा हनुमान, दिमाग से काम ल्या। हाँ, हाँ। कौनो भेष धइ के चला कि केहू जाने न पावे। मंगता क भेष धरो। हाँ? मंगता क जवान। हाँ। मंगता का? ओकर भेष धरो, केहू जान ना पाए। खाली एक्के जानवर जान पाई बस। के? कुकुर। मनई तो नवई जान पाए, के होता है ये। हाँ, सही है। अब मंगता का कोट पैंट पहिरा गाँव घुमाए दियो, तो मनई तो न पहचान पाए, लेकिन कुकुरे जरूर भोंक देहे। हाँ, भाई, मंगताहिन, मंगताहिन गंधात है। गंधाते नहीं राजू, सबको, जानवर को भी इंसान की परख होती है। ए भैया, अब देखा, दुनों जने मदारी के रूप धरत हन। जामवंत होइ गए मदारी वाले, और हनुमान जी दुइ ठो घुंघरू बांध के ठुमका लगाए वाले होइ गए। हनुमान कहे, जामवंत चलत तो हा जवान, लेकिन कैसे चलबा लंका के अंदर में? हाँ, हाँ। बाण अंगना में रखा बा, अब वह 31 खंभा म चुनवा दीन ग बा। जामवंत दो तीन हाथे क सोटा लेहे खोखलू, बांसे खड़ा खड़ा चीरे। हनुमान कहे, जामवंत का करबा? कहे, डंडा से तोहका मारब। कहिन, कैसे? तो अधमरा कइ देबा। कहिन, चोट न लागे, आवाज तगड़ी करे। वाह। बात है ना। यही डंडा क कमाल है, जौन फटा है। हाँ, हाँ। अब दुनों जने मदारी के भेष धइ के जात हन बाबू लंका के छोर पर। कैसे? वाह। अरे कांधवा पर झोली टांगे, वाह। अरे जामवंत चले आगे। अरे आगे हनुमान चले पिछवा मदरिया, देखे ना हो लंका की नगरिया। देखे ना हो लंका की नगरिया, देखे ना हो लंका की नगरिया। लंका के किनारे पहुँच गए। हनुमान जामवंत के ऊपर नाराज होइ गए। कहिन, लंका के किनारे आए हैं, अब जाबा कैसे, बिना परमिशन के लंका में कैसे घुसबा? वाह। चारों तरफ पहरा पलटन लगा हुआ है। हाँ, हाँ। बिना आदेश के जाबा मार जाबा, चोराए के जाबा तो मार जाबा, जबरदस्ती जाबा तो मार जाबा। मार जाबा। जाबा कैसे? वाह। जामवंत के हनुमान यही लंका के किनारे ठुमका मारा। हाँ, हाँ। और लगे जामवंत डमरू बजावा। वाह। हनुमान जी जुट गए ठुमका लगावा। हाँ, हाँ। कहना बा कैसे? कैसे? अरे कपि नाचे छुम छुम, अरे डमरू बजावे डुम डुम, अरे सखिया सहेली जुटी अलबेली गुजरिया, देखे ना हो लंका की नगरिया। देखे ना हो लंका की नगरिया, देखे ना हो लंका की नगरिया। ए भैया, वही समय मंदोदरी के कुछ सखी बगीचा में सैर करे निकरी रहे। कौन, लंबोदरी? चमगुदरी नहीं, मंदोदरी, रावण के मेहरारू। अच्छा, मेहरारू। हाँ, हाँ। मैं सोचन कौन चीज है? जब सखी सहेलर डमरू के आवाज सुनी तो धीरे धीरे वे बंदरन के पास ले पहुंच गई। हाँ, हाँ, हाँ। और देखत यह है कि भाई बड़ा सुंदर नाच नाचत है, दो बंदर आए हैं। हाँ, हाँ। ए भैया। दो बंदर नहीं, हम तीन बंदर लावा हन। हम तीन बंदर लावा हन। नाहीं तो हुआँ खाली जामवंत हनुमान रहे। ए भैया, सखी सहेलर देख करके बाबूजी मोहित हो गई। हाँ, हाँ। और जाए के लंका मा हाँ, हाँ। मंदोदरी से कहत या, हे महारानी, एक ठो बात बताई आपसे। हाँ, हाँ। का कहत है मास्टर? ऐसे। कपि के सुंदर नाच देख लंका की सखी सयानी। वाह। अरे मंद, वाह, फिर से, फिर से, फिर से। कपि की सुंदर नाच देख लंका की सखी सयानी। अरे मंदोदरी से जाए कहे, अरे अंगनवा में नचावा रानी, बलवनवा राम जी के प्रहरी। हर्षित भई सखी सब नाचे दुनू नयनवा, बलवनवा राम जी के प्रहरी। हर्षित भई सखी सब नाचे दुनू नयनवा, बलवनवा राम जी के। हाँ, हर्षित भई सखी सब नाचे दुनू नयनवा, बलवनवा राम जी के प्यारी। ए भैया, यहर दुई जने परेशान हैं कि लंका मा अंगना तक कैसे पहुंची। और वहर मंदोदरी के सखी लोग जाए के मंदोदरी से बताई, महारानी, दुई बांदर आए हैं, हाँ। बड़ा सुंदर नाच नाचत है। वाह। आय? बेले रहा पूड़ी। हाँ। या मुंह से सुपारी निकाल सही आटा है। ए भैया, यहर दुई जने परेशान है कि हम अंगना तक कैसे पहुंच पाउब। हाँ, हाँ। आ यहर अंदरे अंदर सखी लोग बंदर को देख करके मंदोदरी से कही, महारानी, अगर बंदरन को बुला लेती, बड़ा सुंदर नाच नाचत हैं। अरे, हाँ। हनुमान जी मायावी थे। हाँ, हाँ। बुला लेती तो आज सब सखी सहेली बैठ के यही अंगना में नचावा जात। आ यही आज बंदर क नाच देखा जात। बात जवान सही कहे। मंदोदरी ने कहा कि जब ऐसी बात है, सबका विचार है, कहिन हाँ। हाँ, हाँ, हाँ। कहिन जा उनका संदेशा दे के बुलवा लिया हुआ। सखी लोग गई, जामवंत से कहिन, ए मदारी वाले, चलो आपको हमारी महारानी ने बुलाया है। हाँ, हाँ। अंगना में नाच दिखावे के बा। वाह। हनुमान जी मुस्कियाए दिहिन। कहिन वाह। खिक से खिस काढ़े। कहिन हम रोवे रहे। मार दिहु। आ तू मार दिहु, बड़ा अच्छा काम कइ दिहु। और का? हम लंका अंगनवा तक पहुँचे के रास्ता ही खोजत रहे। हाँ, हाँ। आ तू अपने बुलाए लेती हो प्यार से, बड़ा अच्छा काम बा। और का? अंगना में पहुँचे बाबूजी, दुइनो जने नाच देखावत हन। हाँ। और अपने माया से सबका मोहित करत हन सखी लोगन के। कैसे? तर्जिया उहे बा। अरे हमारे ललनवा पे मोहि गए हो समाधि बेईमान। हमरे ललनवा पे मोहि गए हो समाधि बेईमान। हमरे ललनवा पे मोहि गए हो समाधि बेईमान। समाधि बेईमान, समाधि बेईमान, समाधि। हमरे ललनवा पे मोहि गए हो समाधि बेईमान। हमरे ललनवा पे मोहि गए हो समाधि बेईमान। लेकिन यहाँ हनुमान जी, जामवंत जी अपने माया से सबका मोहित करत है, नाच दिखावत है। कैसे? कैसे? राम सजीवन शर्मा भैया यहीं के निवासी, 20 रुपये पुरस्कार बा भैया के, लाख लाख धन्यवाद है। कहना है, अरे कपिवर के, कपिवर के, कपिवर के, अरे कपिवर के नचिया पे मोहि गई हो सब सखिया नदान। कपिवर के नचिया पे मोहि गई हो सब सखिया नदान। कपिवर के नचिया पे मोहि गई हो सब सखिया नदान। ए भैया, इतना मोहित होइ गई कि आपन सुध बुध बिसरि गए। वाह। होश हवास केहू के नहीं बा। हनुमान नाचत नाचत सबके लगे पता लगाए लेहे कि केहू के होश ना रही बा, सब एकदम मस्त हैं। तब वही लागे जामवंत हनुमान का इशारा कहे, वह डंडा उठाए। हाँ, हाँ। एक डंडा हनुमान के जब मारे, तो हनुमान उछल के धक्का खंभा मारे। वाह। खंभा टूट गया, बाण उठा के झोली में गप दे धरे। या जवान, जुगाड़ लगाए हैं जवान। यही पर अब वह सखी लोग देखत यहाँ कि तो बंदरा गजब कूद कूद नाचत बा। उनका का पता, खंभा नहीं ये अपन काम निसारे आए बा। एक दिसो खंभा बाबूजी तोड़ के और एक दिसो बाण झोली में धइले है। जब एक दिसो बाण अपने अंडर में कहे तो करत है का? हर जामवंत हनुमत का डंडा से मारे, और हनुमत निकाली बाण झोली में डारे। अरे रानी मादोदर के होश भई हो सब सखिया नदान। रानी मादोदर के होश भई हो सब सखिया नदान। रानी मादोदर के होश भई हो सब सखिया नदान। सखिया सयानी, अरे सखिया सयान। रानी मादोदर के होश भई हो सब सखिया सयान। रानी मादोदर के होश भई हो सब सखिया सयान। ए भैया, जब तक इनके सबके मूर्छा जागी ना, तब तक यहाँ दुइ जने बाण लेके निकल पड़े। वाह। हनुमान के दुइये फलांग के लंका रहा, जामवंत से कहे, "जतनी जल्दी होए, भाग के लंका के छोर पर पहुंचा।" वाह। ए भैया, आ यहाँ जब मंदोदरी के मूर्छा जागी तो कपारे पर हाथ धइ के बैठ के, "रे बाप रे बाप।" अरे बाप रे। एक तो खंभा टूट पड़ा है। अरे वो बंदर नहीं, कोई छली है। वो छल करने आए थे। हाँ, हाँ। और छल करके चले गए। बाप रे बाप, एक तो बाण चोरी हो गया। अपने पति के हम कौन जवाब देब? वाह। तुरंत अपने सेना का आदेश दे दिया, बंदरन का पकड़ लावा जल्दी से। अब पकड़ा जल्दी से। यही पे एक ठो तर्ज लग गई। कैसे? अरे होई मोरे आंगने मा, होई मोरे आंगने मा, आज भजनिया, होई मोरे आंगने मा, आज भजनिया, होई मोरे आंगने मा, आज भजनिया, होई मोरे आंगने मा। लेकिन मंदोदरी कहत है, बानरा का पकड़ा, मदरिया का पकड़ा हो, कहेली मंदोदर यही बानरा का पकड़ा हो, कहेली मंदोदर यही बानरा का पकड़ा हो, कहेली मंदोदर यही बानरा का पकड़ा। धरे हैं विशाला रूपा दोनों बलिवानावा। धरे हैं विशाला रूपा धरे बलवानावा। धरे हैं विशाला रूपा धरे बलवानावा। टरे नाही टरे भैया विधि कै लिखानावा। टरे नाही टरे भैया विधि कै लिखानावा। टरे नाही टरे भैया विधि कै लिखानावा। हाँ, रानी होइहैं रानी जब मारे रावण भतारा। रानी होइहैं रानी जब मारे रावण भतारा, कहेली मंदोदर यही बानरा का पकड़ा हो, कहेली। ए भैया, यहर जब तक आदेश देहे तब तक हनुमान जी लंका के किनारे होए रहे जाइके। वाह। जामवंत से कहे कि जामवंत भागा, बड़ा वीर बन के आए रहा बाण ले जाए खातिर। हाँ। रावण के सेना आवत बा, भागा, कहाँ तक भगबा? वाह। कुछ देर तो चार कदम चले, ओकरे बाद जामवंत खड़ा होइगी। हाँ, हाँ, हाँ। कहे हनुमान तू भागा, कायर हुआ। वाह। पुरनिया हन, का से एक दाईं सामना करब। हाँ, हाँ। हनुमान जी को रुकना पड़ गया। वाह। जब जामवंत रुके तो ऑटोमेटिक हनुमान रुके। जामवंत कहे, हनुमान, अब कुछ भी होइ जाए, बाण तो एक तो सौ पाई गई। हाँ, हाँ, हाँ। आ एका बिना लंका पहुँचा दे हमरे कल नहीं बा। हाँ, हाँ। ए भैया, हैं? हनुमान जी जान गए कि सेना आ गई है। हाँ, हाँ। तब आपन इतना भयानक रूप बनाए, हाँ, हाँ। इतना भयानक रूप बना लिए कि रावण की सेना सनपात गई। हाँ, मसा बराबर दिखाए लागे। मसा माछी बराबर दिखाए लागे। हनुमान कहे, जामवंत हीरा सर, इनका लतवा से सबका लतिया डारब हम। और का, कचर डारब, कचर डारब। कचर डारब तो वो कुछ कह नहीं पाई हैं। भयानक रूप देख करके रावण की सेना पीछे वापस आ गई बाबू। जा करके कहा कि मैं उनसे युद्ध संग्राम नहीं कर पाएंगे। वाह। सारी सेना पलटन वापस हो गई। उहै 3100 बाण ले जाए के हनुमान जामवंत अवधपुरी में रखवाए फिर दोबारा। हाँ, हाँ, हाँ। फिर अयोध्या बाण पहुंच गया। पहुंच गया। जब रामा अवतार हुआ, जब रामा अवतार हुआ तो वही 3100 बाण से रावण का मौत भय, लेकिन कैसे? कैसे? आय हाय हाय, हरे मोरे राम जग में हरि। आहे। अब कैले रावण के बंधनवा जग मा हरि कैले। रावण के बंधनवा जग में हरि, कैले रावण के बंधनवा जग में हरि। हाँ, जग में हरि ए भैया। जग में हरि हो राम, जग में हरि। कैले रावण के बंधनवा जग में हरि, कैले रावण के बंधनवा जग में हरि। तो 20 बाण से 20 भुजा को काटे अवध बिहारी। 20 बाण से बीसों हाथ रावण के काट लेहे। वाह। और 10 बाण से का करते हैं? 20 बाण से 20 भुजा को काटे अवध बिहारी। अरे दसों बाण से दसों शीश, अरे रावण के लिए उतारी। अब बाकी बच गया एक बनवा जग में हरि, बाकी बच गया एक बनवा जग में हरि, बाकी बच गया एक बनवा जग में। जग में हरि हो राम, जग में हरि हो राम, जग में हरि। एक बनवा जग में हरि, बाकी बच गया एक बनवा जग में हरि। ए भइया, 30 बाण खर्च होइगा। 20 बाण से बीसों हाथ, 10 बाण से दसों शीश, 30 बाण खर्च होइगा, बचे एक बाण। और वही एक्के बाण से रावण मरा बा, एक्के बाण से मौत भय है। कैसे? अमृत कुंड रहा नाभि में, निश्चर अमर कहाई। वाह भाई। रावण के नाभि में अमृत था बाबूजी। हाँ, हाँ, रहत हो, रहत हो। और वही अमृत पे जौने दिन बाण लाग जात है, वही दिन रावण पुट दे मर जात। हाँ, नाभि? हाँ। नाभि कौन चीज है? ढोंढ़ी जेका बोलत ही। ढोंढ़ी? हाँ। जियरा ढोंढ़िया में रहा। हाँ, हाँ। वही दिया खाओ। अच्छा, ढोंढ़ी में जीव रहा? हाँ, हाँ, वही रहा। नाभि में उसके अमृत था। हाँ, हाँ। यही लिए कह रहा है, अमृत कुंड रहा नाभि में, निश्चर अमर कहाई। अरे एक बाण के मरते भइया, अरे गिरा भुईं भहराई, अ टूट गा रावण के गुमानवा जग में हरि। टूट गा रावण के गुमानवा जग में हरि। टूट गा रावण के गुमानवा जग में हरि। ए, जग में हरि हो राम, जग में हरि हो राम, जग में हरि। टूट गा रावण के गुमानवा जग में हरि। टूट गा रावण के गुमानवा जग में हरि। ए भइया, कहना बा, गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुण गइहैं। अरे कहते कवि चंद्रिका भइया फिर भारत में अइहैं हो, बलिवनवा राम जी के प्रहरी। गावे माधव राम भक्ति लाइन क गनवा, बलिवनवा राम जी के प्रहरी। अरे मोरे रामा भजो सिया राम, रामा हो रामा भजो सिया राम। अरे मोरे रामा भजो सिया राम, रामा हो रामा भजो सिया राम। अच्छा, चार लाइन के गीत और सुना, ओकरे बाद प्रोग्राम विराम करेंगे। हाँ, हाँ। कहना बा कैसे? कैसे? एक लाइन तर्ज बा मास्टर। कौन तर्ज बा? यह तर्जिया कुछ दिन पहले तारा बानो फैजाबादी बड़ा तहलका मचाए रही। का गाए रही? कैसे हो? अरे हाथ में मेहंदी मांग सिनुर, अरे हाथ में मेहंदी मांग सिनुर, बर्बादी कजरवा हो गइला। अब रे बलम बिना नींद न आवे, उलझन मा सबेरवा हो गइला। लेकिन देखा, यह गीत में तीनों जुग के बात मिले, द्वापर, त्रेता और कलयुग का। का? कैसे? अरे रामचंद्र सुरधाम गए, रामचंद्र सुरधाम गए, इहे अवध नगरिया बाकी बा, इहे अवध नगरिया बाकी बा, इहे अवध नगरिया बाकी बा। रामचंद्र सुरधाम गए, ओ रामचंद्र सुरधाम गए, इहे अवध नगरिया बाकी बा, इहे अवध नगरिया बाकी बा। अरे रामचंद्र सुरधाम गए, इहे अवध नगरिया बाकी बा। गोकुल छुअड़ के श्याम गए, गोकुल छुअड़ के श्याम गए, मथुरा वाली जेलिया बाकी बा, मथुरा वाली जेलिया बाकी बा, मथुरा वाली जेलिया बाकी बा। गोकुल छुअड़ के श्याम गए, ओ गोकुल छुअड़ के श्याम गए, मथुरा वाली जेलिया। देश में बड़ी बड़ी नदियाँ थी। वाह। अरे सबही के शादी हो गइले। हमारा देश रामकृष्ण का देश है। वाह। भगवान बुद्ध का देश है, गंगा जमुना सरयू का देश है। वाह। कहना है, मेरे देश में बड़ी बड़ी नदियाँ हैं। वाह। अरे सबही के शादी हो गइले, अरे गंगा के शादी हो गइले। वाह भैया। गंगा के शादी हो गइले, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। गंगा के शादी हो गइले, गंगा के शादी हो गइले, जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। अरे सतयुग में बड़े बड़े योद्धा थे। वाह। अरे सबही के शादी हो गइले, धृतराष्ट्र के शादी हो गइले। वाह भैया। धृतराष्ट्र के शादी हो गइले, भीषम के भंवरिया बाकी बा, भीषम के भंवरिया बाकी बा, भीषम के भंवरिया बाकी बा। धृतराष्ट्र के शादी हो गइले, धृतराष्ट्र के शादी हो गइले, भीषम के भंवरिया बाकी बा, भीषम के भंवरिया बाकी बा। ए भैया, लेकिन त्रेता के बात सुना का? हाँ, हाँ। अरे त्रेता में बड़े बड़े वीर रहे, अरे सबही के शादी हो गइले, श्री राम के शादी हो गइले, श्री राम के शादी हो गइले, हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा। श्री राम के शादी हो गइले, श्री राम के शादी हो गइले, हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा। वो तीनों छोड़ दो बाहर, कलयुग में आ जा। अच्छा। आज भी बाकी रह गए। हाँ, हाँ। भवन के है। के कहे हो? के के बाकी बा? हाँ? वाह, वाह। मेरे देश में जितने राष्ट्रपति थे, वाह। अरे सबही के शादी हो गइले। राजेंद्र के शादी हो गइले। वाह। भारत का प्रथम राष्ट्रपति राजेंद्र प्रसाद। वाह। अरे राजेंद्र के शादी हो गइले, अब्दुल के भंवरिया बाकी बा, अब्दुल के भंवरिया बाकी बा, अब्दुल के भंवरिया बाकी बा। राजेंद्र के शादी हो गइले, राजेंद्र के शादी हो गइले, अब्दुल के भंवरिया बाकी बा, अब्दुल के भंवरिया बाकी बा। अब्दुल कलाम जी हमारे भारत रत्न माने गए हैं। एपीजे अब्दुल कलाम। एपीजे अब्दुल कलाम, भारत रत्न की उनको उपाधि मिली है बाबूजी। और ऐसा ऐसा यंत्र तैयार कर दिए हैं, कोई माई क लाल तैयार नहीं कर सकता है। वैज्ञानिकों में महान वैज्ञानिक। वैज्ञानिकों में सबसे महान वैज्ञानिक माने गए थे। वाह। अपन शादी नहीं किहे जीवन में। कहना है, वह बम्बवा बना लेता है। कहना है, अब उसे थोड़ी को नीचे आ जा। अच्छा, नीचे आवा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मेरे देश में जितने प्रधानमंत्री थे, वाह। अरे सबही के शादी हो गइले, अरे मोदी के शादी हो गइले। सदिया केहे क बदिया छोड़ देहे। सही हो। बियहवा केहे रहे, भंवरिया घूमा रहे। सही हो। मेहरारू लायक बात छोड़ देहे। इतना बड़ा लायक प्रधानमंत्री हमारे देश के हैं। बारे बहुत, बहुत की। कहना है, मेरे देश में जितने प्रधानमंत्री थे, अरे सबही के शादी हो गइले। अरे मोदी के शादी हो गइले, मोदी के शादी हो गइले, अटल जी के भंवरिया बाकी बा, अटल जी के भंवरिया बाकी बा। अटल जी के भंवरिया बाकी बा। मोदी के शादी हो गइले, मोदी के शादी हो गइले, अटल जी के भंवरिया बाकी बा, अटल जी के भंवरिया बाकी बा। अब थोड़ी कौन नीचे आ जा। मेरे देश में जितने मुख्यमंत्री थे, अरे सबही के शादी हो गइले। अरे मुलायम के शादी हो गइले। वाह। जीवन में दुई दुई शादी किहे। जियत रहा बहादुर। अरे मुलायम के शादी हो गइले, योगी के भंवरिया बाकी बा, योगी के भंवरिया बाकी बा, योगी के भंवरिया बाकी। मुलायम के एक जने क और बाकी बा मुख्यमंत्री में। वाह, क्या है? अरे मुलायम के शादी हो गइले, मायावती के भंवरिया बाकी बा, मायावती के भंवरिया बाकी बा, मायावती के भंवरिया बाकी बा। मेरे देश में जितने बिरहा गायक थे, वाह। अरे सबही के शादी हो गइले। वाह। का करे अपने के छोड़ी। नहीं, नहीं। मेरे देश में जितने बिरहा गायक थे, हाँ। अरे सबही के शादी हो गइले। अरे माधव के शादी हो गइले। वाह। माधव के शादी हो गइले, सूर्या के भंवरिया बाकी बा, रुचि के भंवरिया बाकी बा, रुचि के भंवरिया बाकी बा। अबहीं बहुत जने बाकी बा। आए? अबहीं हाँ भाई, रुचि यादव है, तमाम है, ऐसन लोग हैं। अबहीं तो हमारो बाकी है। हाँ, तो ही घाट कोई भंवर हो। तोहार पे बिहान करावा जी, परेशान ना हो दादा। अरे सबकी शादी होइ गई, अरे सबही के शादी हो गइले, राजा के भंवरिया बाकी बा, राजा के भंवरिया बाकी बा। राजा के भंवरिया बाकी बा। बाकी बा। हेलो, इसी के साथ प्रोग्राम विराम करते हैं। एक लाइन चलते चलते कैसे आए हैं, अरे उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। हो जा रे छोटकी ननदी। उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। ए, अरे पहली उड़ान कागा अँखिया प बैठा। वाह। अरे पहली उड़ान कागा अँखिया प बैठा। अरे कजरा के सब रस लइगा छोटकी ननदी। उड़ गइले मुरई लजियरा जार, हे, हे। उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। उड़ गइले मुरई लजियरा जार छोटकी ननदी। बोल दे सतगुरु दीन दयाल की जय। भैया, कार्यक्रम विराम हो गया है। कल दिन में फिर लाइव चलेगी, आप लोग आइएगा। बाय।